नाहीं कल्लू के माई, खाना वाना अबहीं ना खाबै। एक काम करा, तनी झोरवा ले आवा हमें दिया त, चला जाई बजरिया से कुछ सामान ले आई। लेकिन हम तो कौनो सामान नाहीं लावे कहत हई, फिर कौन सामान लावे जात है बजरिया? अरे मलकिन, अम्मा फोन किहे रहिन तबहिना, कहत रहिन कि छोटकी बिट्टी के लइके आवत हइन हियाँ। का करे हियाँ लइके आवत है बूढ़ा? कौन आफत आई है? बिट्टी के तबीयत बहुत खराब बाटे, हुआँ बहुत इलाज कराइन, कहूँ आराम नाय हुअत बा। तो वह माई कहत रही कि लइके आवत हई भैया, वहीं कौनो बढ़िया डॉक्टर का देखाई दिहा। अभी शहरी एरिया हुआ, एरी तमाम डॉक्टर है अच्छे से अच्छा। अब यही कहूँ देखवाई देब, बढ़िया इलाज कराई देब, तो अपन चली जइहैं। हाँ, मुँह फुकानू छिन्नी गाड़ू, तू तो पहले कह दे हुआ बा, हाँ, चली आवा। मने इतनी दूर आवत है बिटिया के इलाज करावे, गाँव में डॉक्टर ना आया है, गाँव में का डॉक्टर कुल मरी गए, छिन्न होई गए कि उनका इलाज ना कर पावत बा। अरे नाही मलकिन, गउँवा में बढ़िया बढ़िया डॉक्टर नाहीं रहते, अही शहर हुआ, हियाँ बढ़िया बढ़िया डॉक्टर रहते। वही मारे सोचत हई माई कि यहीं इलाजवा कराई दिए, ठिकाई जाए तो अपन चली जइहैं। तो यहीं से इलाजवा करइहैं आई के, तो हियाँ करे धरे के वनके, हैं? के सेवा पाती करे वनके, के कपड़ा लत्ता छाँटे, के खाना पीना बनाई के दे? हम तो अपने टहली से भारू भई रही थी, खुदे हम परेशान होई जाई थी दुई मनई खाना बनावत बनावत, और वही आवत यह वनहु हमारे जीव का कचाहिन। तोहरे बहिनिया के कुछ शरम लिहाज बा कि नाय, हैं? उनके ससुरारिया में उनका इलाज ना हो पावत रहा, जौन कूद के नैहरे आवतिया हैं। अरे त का करबू मलकिन, जीजा पियाऊ का है, कुछ कमाते धमाते हइये नाय, कुछ देबे नाय करते पैसा कौड़ी, वही के मारा नैहरवा आवत है इलाज करावे। ए, अच्छा ना जानित, हम तोहरे माई का, तोहरे बहिनी के ठेका ना ले ले है। ए, एका बता दिया थे, तिनची भी इनके सबका कुछ होए, तो झट से झोरा झंखड़ी उठाइए, अब पहुंच जइहैं फौजी के लगे। ऐसा लागत है ना कि जैसे हम पैसा का पेड़ बैठाए है, पैसा फारी थी हम अपने घर में, खर्चा ना लागत, चार जनी आवे यहीं बैठ के खाए, कुल फूका रुपया हमार। त का रे मलकिनिया, कमाए के हम लावत हई बहरवा से, त तहिका कवन दिक्कत हुअत बा? हाँ, मुँह फोकवनी उछिन्नी गाड़ू, कमाए के लावत हा, फूक दिया कुल, फूक दिया बारी जाए। कमात हा त उड़ावा खूब, अबे हम मांगली त तोहरे नाई निकलत एको चवन्नी, हमरी ताई। कह दिया था, कान खोल के सुन लिया। हियाँ ना आवे बा उनके दोनों जनी, त ना आवे बा। अगर आए गई, त तू ही संभारे उछिन्नी गाड़ू। त का रे, ई बताओ मलकिनिया, हियाँ ना अइहैं, त कहाँ जइहैं, तही बताओ। का कहे, कहाँ जइहैं? अस्पताल में रह के ना इलाज कराए पावत हईन, कौनो जरूरी बा हियाँ आए के रहे? नहीं त जानत हईन बूढ़ा ना कि हियाँ कई धई के मिलबे करे, पतोहिया बने के खवउबे करे, बर्तन कपड़ा लत्ता छाँटबे करे, नौकरानी बैठिन बाटे, चली मजे से आराम से रही और कचाहिन करी पतोहिया के जीव का। हम कह दिया था, आवत है नहीं रोक दिया, या तो कह दिया वहीं अस्पताल में जइहैं, वहीं रहिहैं, वहीं इलाज करइहैं, घरे आवे के जरूरत ही नहीं ना। यहाँ हम केहू ताई नौकरानी ना बैठी है कि कई धई के दिए बे, ठेका ना ले ले है सबका। का था झोरवा लाया? हम ना लाउब झोरा फोरा। ना सुना था यो? का रे हे मलकिनिया, ना सुना था? ई मेहरारू एकदम इतनी खुराफाती बा, जाई अपने ले ली झोरा। का रे माई, हमका हुआं लइके चलत है भैया के लगा इलाजवा करावे, त भौजी कुछ कहिहैं त ना? अरे ऊ का बोले बिटिया, हैं? काहे के बोले ऊ? आखिर सुखे में थोड़ा जात है ओकरे लगा अपने सब रहे। तोहार तबीयत खराब बा, इतना परेशान है, तब न लइके चलत है तुमका तोहार इलाज करावे। अब कुछ बोलबो करे त हम हई ना, तू काहे चिंता किहे है? मुँह फुकौना तोहार मनसेधू आज लायकदार हुअत बिटिया, ना दारू शराब पियत हुअत, त कवन जरूरी नहीं केहू के दुआरी जाए का, केहू सहारा लिए का। इनका भगवती माई लूट के लइके जाए, ये बुढ़ऊ जौन हमरे रहे दहिजरा पुतऊ, का जाने का देख के गए, ओकरे घरे बियाह कइ दीन, हमरे बिटिया के जिंदगी खराब कइ दीन। का जाने कहाँ के दरुहा शराबी हम वाली। आजा तौ दरुहा, बाप तौ दरुहा, बेटवा तौ दरुहा। मारिन हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद कइ दीन। सही कहत है माई, आज हमरा मनसेधू लायकदार होत, हमरा घर दुआर सही होत, त हमार भौजइयो हमार कदर करत। तू चिंता ना करा बिटिया, तू आवा, हम हई ना। चार पैसा कमाए चक्कर में बेटवा हमार परदेस रहे लाग, त का सुखे दुखे हारे गढ़े अपने सबका मदद न करी है? और कहा हो दखिनहा बहिनी, हाल चाल सब बढ़िया बा? अरे चटकीला दीदी, हाल चाल का बढ़िया बाटे? काहे दखिनहा बहिनी, ऐसे काहे कहत है? कौनो बात बा का? अरे बैठा ना चटकीला दीदी, बैठा त बताई। त कहो दखिनहा बहिनी, तूसे पूछन कि सब बढ़िया बाटे, त तू ऐसे काहे कहत रहू कि का बढ़िया बा? का है का दखिनहा बहिनी, कि ऐसे तू कहती है। अरे चटकीला जिज्जी, जानत हियो, एक जनी हमरे छोटी नंदी है, मरती है, उखर परती है, बीमारी है, हाँ, तब आवती है हमरे खिया इलाज करावे आज। हाँ, सही दखिनहा बहिनी। हाँ बहिनी, और सबेरवा हमरे कलुआ बप्पा बतावे लागे, तो हम आउ झाड़ दिहन उनका उछिन्नी गाड़ू का। हम कहन कौनो जरूरत ना नहीं है आवे का। हम तो कह दिहन बहिनी साफे साफ कि तोहार माई या तोहार बहिनी अगर आइ गई हैं, तो जान लिया तोहार नतीजा हम बनाइ दिया। सही कही दखिनहा बहिनी, सही कही, एकदम बढ़िया की फटकार दिहु। अरे, दोनों जने शांति से रहत ह त कवन जरूरी बा हियां तोहरे माई का बहिन का आवे? आ तोहरे नंदिया के तनका लाज शरम नाई ना हो बहिनी? बतावा, ससुराल छोड़ के आवत नहीं है भौजाई किहाँ सुई दवाई करावे। आ महतारी बाप शादी बियाह कइ दीन, अपने ससुरे जाए के रहे। अब कवन जरूरी बा कि जब हुआ तब भौजाई के खपड़ी पे आए के चुराई? आ का बहिनी, तू सबका ठियका लइ लेहे हयू? अरे चटकीला जिज्जी, जानतू नाय, हमार बुढ़वा उछिन्नी गाड़ा वैसे बाटे, जानत हयू? इनका बिटिया फोन किहिन ससुरारी से, "ए बाबूजी, हमार तबियत नाय ठीक बाटे।" तो वह हमार बुढ़वा बलाए लिही जानियो कि चली आवा बिटिया, हम तोहार इलाज कराए देबे। अब हुआं से बलाए लिहिन, अब लइहे हमरे खोपड़ी पे कोदव दरकता है। ए दखिनहा बहिनी, आवत है तब आवे दिया। एक काम करी ना, तू उनका सेवा पाती ना करी, ना खाना बनाई, ना कपड़ा लत्ता छाटी, ना चाहे नाश्ता बनाई, कुछ करबे ना कियो। खुदे भाग जइहैं 2 दिन में, एक दुइ दिन में खुदे फरार होइ जाए। या का 2 दिन? अरे हम 2 मिनट ना रहे दिया बन के दोनों जने किया, तू 2-3 दिन कहत है। हाँ बहिनी, तू ठीक कहत है, रुकई ना दिहु, तब्बे भले भइये बा। अच्छा, सबा, हुआ त दइ दिया तू हमका, हमार बुरुसवा ना मिलत बा, का जानी कहाँ धइ दिया। हाँ, त बाय ना जिज्जी, बुरुस बाय त हइये। अल्लाह दइ दिया बहिनी, अब हमहू चली। अब बैठ तू ना दीदी, थोड़ी देर और। अरे नाहीं बहिनी, अब बच्चन से का स्कूल से आए वाली टेम होइ गे बाटे, अब एको काम धंधा करे ना है। चला दइ दिया बहिनी, अब लिफ्टिया पर की निकल जाबे हम। माई रे, हे माई, हमरे बड़ी कस के पियास लागी बा, कहूँ पानी पियाई देती हम। अरे बहिनी, यहाँ त कहूँ नलका नाई देखात बा। चला अबे अगवा चली देखी, अगर नलका वलका होए तो ही पानी पियाई देब। हे बहिनी हे, हो वह सरकारी नल देखात बाटे, चला वहीं पानी पियाई दी, चला दी पी लिया। हमरा घटैया झुराती बाटे, चली हम दुई घूंट पी ली, तब फिर आगे बढ़ा जाए धीरे धीरे। पी लियो बहिनी पनिया, चला आवा चलिए। अच्छा हे माई, पैदरे आवत आवत हमरे बहुत थका लाग गए बाटे, तिनची देर यहीं बैठ के सुहताए लेती। का करी बिटिया, पैसवा नाई रहा, नाई गाड़ी बुक कइले होई, इतनी दूर का गाड़ी बुक करे होई बहिनी, त 3-4 हजार से कम ना लेते, यही के मारा पैदल आवे के परत बा। अपने भौजी के व्यवहार जानती नहीं हो बहिनी, और है 3-4 हजार रुपया बा हमरे लगे, छगड़ी वगड़ी बेचे रहन, अब मान लिया ना उन्हन इलाज उलाज कराई है, तो अगर ई कुल पैसा खतम कर दे रहा तो तोहार इलाजवा कैसे कराऊ? सुई दवाई के तू खरीद। तो करे बहिनी, ई बताओ, कितना दिन से खराब बा तोर तबियतिया? एक हफ्ता से माई, एक हफ्ता से बुखार धरत बा। तो करे बहिनी, एक हफ्ता से बुखार धरत रहा तो बताए काहे ना आए पहिले? अरे अम्मा, वह टिकिया वाली गोलियां खा लियत रहन, हम कहन ठीक होइ जाए, ठीक होइ जाए, यही चक्कर में ना बतावती रहन। नाही बिटिया, ऐसा ना करा करा, तिनचा तबियत खराब हुआ तो तुरंत घरे वालन का बतावा कर। तो कैसे बताई रे माई, तहिका तो पता बा ना कि तुअर दिमाग पियाऊ कहाँ है। अब तिनची कौनो बतिया कह दी थी तो लागत है मारे। कमाक धमाक कुछ नहीं, खाली एकड़ बाजी बावन के। उ तो माई दिन प दिन तबियतवा खराब हुआ चली जात रही, तब तोरे लगा फोन करवायन है। चला ठीक बा बिटिया, कौनो बात ही नहीं ना। अब हमरे लगा आए है, हम तो इलाजवा करउबे करब तोहार। उठा बिटिया, चली, अबही बहुत दूरी पे आए। का रे बिट्टी, ई तो कुछ पता ही नाहीं चलत बाटे कि कौनी जगह रहत है भैया। हाँ माई, हमहू भुलाई गएन। ई कुल बदल गवा, पहिले ऐसा नाहीं रहा। देखत है हो वही कुल केतना बिल्डिंग बनी गए, सड़क ही बनी गए। अच्छा रुका, हो वह एक जने आवत है, वहीं से पूछा जाए। ए भैया, यहीं के रहे वाले हुआ? हाँ माता जी, यहीं का रहने वाला हूँ, क्या बात है? ए भैया, हमार बेटउओ यहीं कहूँ रहत है, ओके घरे नाहीं पावत है ये रे, तंची बताई दिया बा। अरे तो माता जी, ऐसे कैसे हम बता दी तोहरे बेटउआ कहाँ रहत है? कुछ अता पता बतउबू, नाव गाँव बतउबू, तोहर बेटउआ काव करत है? ए भैया, बेटउआ हमार मिस्त्रियाना करत है, खदियरू नाव बा ओके, खदियरू। अच्छा अच्छा, समझ गया, समझ गया। ऐसा है माँ जी, आप ऐसे सीधे चली जाओ, और जो गली दिख रही है ना, उसी गली में पहला मकान जो है वही है खदेरू भाई का। ठीक बा भैया, बहुत बहुत धन्यवाद। हाँ बहिनी, आए त गए, नहीं त हुए घरा। दुलहिन, ए दुलहिन, आई गई मोटको, हमरे जीव का आफत करे ताई। दुलहिन, गोड़ धरी अम्मा जी। खुश रहा दुलहिन, सदा सुहागिन रहा। प्रणाम भौजी। बैठा अम्मा, जाई पानी ले आई। त दुलहिन बैठी कहाँ, कुछ बिछौबू उछौबू? यहीं भुइयां बैठतू ना बूढ़ा, कहवा कहवा खान माटी गोबर बाहिया, पलस्तर त भवा बा। अक्का तोही ताई गद्दा गलैचा बिछाई। देखत है माई, हम भौजी गोड़ धरन, त भौजी दुइ कदम पाछे हटि गइन, गोड़वा नाय धरई दिहिन। देखत नाय है बिटिया, सब देखत है, देखत है अपने दुनो जने के देखते कैसे मुँहा बनाई लिहिसी। टेंशन ना लिया बिटिया, हम हई, इलाज करावे आए हई तोहर, त बढ़िया से तोहर इलाजवा कराई दी बस कौनो खान। अरे कहाँ घुसर गयू दुलहिन, निकरबू? का करे लागिउ दुलहिन? घरम हली त घरहिन में रहि गयू, निकरबू? अरे आवत हई, मार गोहर लगाए हई। खाना लिया, लिया पी लिया पनिया। और बताओ दुलहिनिया, सब समाचार ठीक बाय ना? अरे हमार समाचार ठीक रहे और चाहे ना ठीक रहे, तोहरे बिटिया ठीक बाय ना? अरे पतोहिया, तो ऐसे काहे बोलत है? आय? देखत है, जब से हमरे सबका देखे है, तब से तोर मुँह टेढ़ होई गवा बाय। मने बहरवा आए के दुइ पैसा कमाए लागे, तो हमरे सबका भुलाई गए। हमरे सब तोर केहू ना होई। नाही, हमार केहू ना हुआ तोहरे सब। बड़ी माई बिटिया मुँह उठाए के चल दिहिन, जैसे तो लागत बा हियाँ कमाए के धरे हैं दुनो जनी। अरे दुलहिन, बिटियवा के हम हियाँ लइके चली नायन, त कवन गलत कइ दिहन? आखिर सुखे में थोड़ा आए है, दुखे में आए है दुलहिन। बिटिया के हमरे तबीयत खराब बाटे, आए है अपन इलाज उलाज कराए लेबे, ठीक होइ जाए त अपन चली जाब लइके। का हियाँ हम रहे थोड़ा आए है लइके के हियाँ रहे आए है। इलाजवा होइ जाए, ठिकाए जाए त खुदे हमरे दुनो जनी चली जाबे। बिटिया के अपने ऑपरेशनवा कराई दी, 8-10 दिन रहा जाए, ओकरे बाद चली जाब दुनो जनी। अच्छा, मने 8-10 दिन हम तोहार और तोहरे बिटिया के नौकरानी होई ना कि कुल कई धई के दियबे, टहलियो कई के कुल कई के दी और रुपयवा खर्चा करी, मेहनतियो करी, पैसा लगाई, हमसे ना होए ई बूढ़ा। जौने गोड़े आई हू बूढ़ा, वही गोड़े कल्लम चली जा हियाँ से, बताई दिया थई, हाँ। ए माई, ए माई, तै हमार हियाँ इलाज करावे लइके आए है कि और हमार बीमारी बढ़ावे? तैसे हम कहत रहन माई कि हमका ना लइके चल भौजी के हियाँ। भौजी हमका पहिले नाई देख मांगत रहिन, हमका लइ चला अम्मा हियाँ से, लइ चला, चला अम्मा, चला भाग चला घरे। का कहती है, तुमका देखि नाई मांगित? बतावा ले, कमाए के हियाँ धरे हयो कि तहार भतार कमाए के धरे हैं? आइ गए हुआ मुँह उठाए के। मने अब तू आए है तो चली तहार सुई दवाई कराई, तहार सेवा पाती करी, रुपया फूकी तोहरे पीछे तो बड़ी नीक भौजाई है, और ना रुपया फूकी तो बेकार है। अरे ठीक बा दुलहिन, चिल्लात काहे है एतना? जात है हमरे सब चली जाब। हना लिया, पकड़ा अपन झोरा झंखड़ी और निकरा हियाँ से, चलता बना। चल दिहिन हुआँ से मुँह उठाई के। रोवत काहे है बहिनी? हम हई नाय, ना रोव। चुपी मारे रहो बिटिया, ना रोव, हम अबही जिंदा हई। जा चाहे मरा। चुप रह बिटिया, रोवत काहे है तै? हम हई नाय, हम इलाज कराउब तुअर, तै रोव जिन। अरे, हमार माई और हमार बहिनिया, ई लौटि काहे जात है? प्रणाम माई। खुश रहा बेटवा। नमस्ते भैया। त का रे माई, काहे इतना लौटि जात है? त जाई ना त और का करी बेटवा, गा रहन तोहरे कोटरवा पे, तोहरे कमरवा पे गा रहन, त तोहार मेहररुआ फटकार के भगाए दीस हमार माई बिटिया का। फटकार के भगाई दिहिस? हाँ भैया, एक तिनका तोहार मेहरी हमरे सबका नाय जानत कि एक तिनका जानत हुए। बहिनी गोड़ छुए गए, त झटक के पीछे घुसुक गए, गोड़वा नाय धरे दिहिस। अच्छा हे माई, अब हम आए गवा हई, अब तू चला हमरे साथे, लौट चला। नाही भैया, अब जौने दुआरे एक दाईं अपमान होइगा, दोबारा हम ना जाब। हे बहिनी, चल ना, चल, हम ओकरी तरफ से अपना माफी मांगत हई। चल माई। नाही भैया, अब हम ना जाब लौट के। चला माई। हे माई, लौट चल, लौट चल माई, हम ओकरी तरफ से अपना माफी मांगत हई, लौट चल माई। नाही भैया, अब हम ना जाब। अब हुआँ लौट के। एक दाई गएन त तोहर मेहरारू एतना अपमान किहिस, दुबारा फिर जाई हम आपन बेइज्जती करावे? नाहीं माई, लौट के ना जा, चला लौट चला अम्मा, लौट चला, हम जौन हमसे होइ सके तवन हम करबे बिटिक ताईं। नाहीं भैया, हम दुनिया में भंछि लियबै, चाहे जहाँ हम अपने बिटिया के इलाज कराउब, भीख मांग लियब, लेकिन दुबारा तोहरे दुआरी ना जाबै। चल बिटिया। अरे माई, ऐसे जिन कहो, चल लौट चल माई। नाहीं बेटवा, ना जाब हम तोहरे दुआरी। तोहर मेहरारू कहती रही कि कमाई के धरे यहाँ दुनो जनी, जौन मुँह उठाए के चली आयु। कहत बा जौने गोड़े आए हो तौने गोड़े चली जा लौट के। हमहू महतारी बिटिया लौट जात है भैया, अब हमरे सबके जरूरत नाहीं ना तोहरे मेहरारू का। अरे जाए दे माई, ऊ जौन कहत बा ऊ कहे बा ना, हम तो ना कुछ कहत हई। लौट चल माई, लौट चल, चल बहिनी चल। नाहीं भैया, हम ना जाब। खदेरू बेटवा, अब हम ना जाब तोहरी दुआरी लौट के। हम जात हई अस्पताल में भर्ती करके अपने बिटिया के इलाज कराए लेबै। तू जा, चल बिटिया। हे माई, सुन ना माई, माई। हे मलकिन, अरे कहाँ हयू, सुनात बा कि नाय? आवत है, का हमार गोहार लगाए हैं? कुछ काम धंधा ना करी घर का, साफ सफाई करत रहन, वहू भारू कइ दी। साफ सफाई करू बाद में, पहले तो हियाँ आ। अरे का हमार गरजत है, का ये हराव हराव कहे है? करे ई बता, तहिका हम केतना समझाए रहन है कि अम्मा आवत यहाँ बिट्टी के लइके, वन 10-15 दिन हियाँ रहिहैं और 10-15 दिन अच्छे से उनका देखभाल करी, तो तू दुनो जनी के दुत्कार के भगाई दिहू। 10-15 दिन रह के हमरे बहिनिया के इलजवा कराए देतिन हमार माई, तो तोहार कुल धन संपत्तिया खतम होइ जात है। हाँ, बोल पहले, बोल ता। हाँ, हाँ, खतम तो होइ जात है, धन संपत्ति खतम होइ जात है। कमाई धरे हैं का? आज बाई के हियाँ खाए आई रही नी। हम नौकर लाग है उनके सब जनी का कि आज बैठी रही हम बने बने खवाऊ दुनो जनी का। करे हरामजादी, ई बताओ तैं, तैं कमात है कि हम कमात है? आय? तैं का तनी फिकिर बाटे? घरा दुआरवा हम कमाए के चलावत है कि तैं कमाए के चलावत है? आय? जब हमका कौनो दिक्कत ही नाहीं ना उनके सबका रखे मा, तो तैं का कौन परेशानी बा? बोल ते पहले बोल। हमरे ऊपर भारे नाहीं परत बा कौनो, और तोहरे ऊपर ज्यादा भार पड़ गवा। भार तो परबे करत रहा हमरे ऊपर, भार तो पड़ते रहा। उछिन्नी गाड़ू, तू लुटावत हा धन संपत्ति कुल सबके पाछे, तो हम ऐसे तुहे लुटावे दिया बाय? हाँ नानी, तोहरे बाप दादा कमाही लुटावत रहन ना, वही से तुहे ज्यादा टेंशन बा। ए दहिजरू पुतऊ, बाप दादा के हमरा तो नाव जिन लिहा, बताई दिया थई। हाँ, जौन कमाई के लावे कुल इनका लुटावे दी, तब तो बड़ा नीक बात है। करे ई बताओ मलकिनिया, जौन महतारी हमका जन्म दीस, हमका पालिस पोसिस, जियाइस खियाइस, इतना बड़ा कीस, वका तू हमरे दुआरी पर से डांट के भगाई दियो, हमरे महतारी के ऊपर का बीती हुए, तुहे कुछ अंदाजा बाय? बताओ तय बताओ। करे हमार बहिनिया दुख मा आई रही, कौनो सुखे में ना आई रही। ओकर तबीयत खराब रही, चारी वरी से हार चुकी बे बेचारी, तब आई रही तोहार मदद मांगे, और तू ओका तू फटकार के भगाई दिहियो। भगाउब ना तो, भगाउब तो हइये। का तोहरे पूरे खानदान हम ठिया लेहे हई? बड़का दाता दानी भवा है, चुपाई मार के जैसे कहत है वैसे रहा, नहीं तो मुँह बंद कर दिया तोहरो, जाने कि नहीं? हाँ, समझ ही ली है। अच्छा, तो ठीक है बात है, जौन कहे हयू ना, ठीक है कहे हयू। एक बात पूछती हूँ, बताओ ना बाबूजी, छिपाओ ना बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं, क्या याद मेरी आती नहीं। ओहि रे मोरी मैया, फिर गिर गए हमार बिटिया। बिट्टी, ए बिट्टी, उठ बिटिया, उठ। का होइगा तहिका? बिटिया, ए बिटिया, ए बिटिया, कुछ बोल। अरे माई, बहुत जोर मुड़वा नाचत बा, एकदम कुछ सुझात नाय रे माई। ऐसा लागत बा फिर से बीमारिया हमार उपटी आई। का बिटिया, ढेर दिन से तोहार बीमारी जरियान चली आवत बाटे। यहीं अगल बगल झोला छाप डॉक्टरन से इलाज करावत करावत परेशान होई जात हई, तोहे आरामे ना मिलत बा। धीरे धीरे बीमारी जरियाई जाए बहिनी, तो बड़ी परेशानी होई जाए। एक काम करा बिटिया, अपने बड़की दीदी के लगे फोन लगावा त, तोहार बड़की दीदी शहर में रहत है, और हुआं बढ़िया बढ़िया डॉक्टर होइहैं। तोहार दीदी बढ़िया से देखो भाल कई दे, अपन वहीं रहा जाए दुनो जनी 2-4-6 महीना, फिर इलाज उलाज तोहार कराई लिया बढ़िया से, तब वही लागे आवा जाए। हने ले माई, फोनवा लगाई दे है दीदी के लगा, बतुआई ले। हेलो, हाँ माई प्रणाम। खुश रहा बिटिया। और सब ठीक बा माई? का बताई बिटिया, ठीक बा, ठीक नाई ना। ई का कहत है रे माई? का कुछ बात बा का? अरे बिटिया का बताई, हमरे छोटकी बहिनिया के चक्कर आवत है ढेर दिन से, रहि रहि के चक्कर आवत है, झौरिया के गिर पारत है। बहुत दवाई कराएन बहिनी, ठिकातै नाई ना। सोचत है बिटिया तोहरे खिया चली आई लइके, वहीं कहूँ बढ़िया देखाई देतू, वहीं इलाज कराई ली। हाँ तो ठीक तो कहत है माई, चली आ बिट्टी के लइके यहीं, यहीं बढ़िया डॉक्टर का देखाई देबे, खूब अच्छे से इलाजो करवाई देबे, और बिट्टी के देखो भाल कई देबे बढ़िया से। बाबा भेंट मुलाकात होइ जाए सबसे। तो ठीक बा बिटिया, आवत है हम बहिनी के लइके। तो जा बिट्टी कपड़ा उपड़ा भर लिया झोरा में, तैयार होइ जा, आवा चली। अरे हे चिंकी के माई, तुअर बुढ़िया तुअर नंदिया आई रही कि नाय? हाँ दीदी, आई नाय रही तब का? हमहू तो जौने गोड़े आई रही वही गोड़े हम खदियारी दिहन। हाँ, हम कहन कल्लन जैसे आहे तैसे निकल लिया, हियाँ कमाए ना धरे हउ दोनों जनी, आए हउ बैठ के खाए। हम कहन चलिन जाओ, नाई त यहीं हम बेइज्जती कई के धई दियब दोनों जनी के। त जानती है, हमार नंदिया एकदम छनछनाई गए। हमहू न बूढ़ा के देखेन न नंदिया के, अपन खदिया दिहन गइन दोनों जनी। अरे तोहरे नंदिया गलती ना हुए, एक तो अउबो किहिन, दूसरे छनछनाती रही। तोहरे घरे अउबो किहिन, तुहिन का चार ठो बतिया सुनावती। एक तो आए रही इलाज करावे, दूसरे छनछनाती रही, त के रखे वनका? हाँ, तू ही सोची रहा चटकीला जीजी, के रखे ऐसा मनई का, हाँ? नहीं दखिनहा बहिनी, तू ठीक करे। हाँ, मनई का दुख परत है, त दुई चार बात सुन के रहत है। मुँह बंद कई के रही होतिन चुपचाप, इलाज उलाज कराए के अपन चली जातिन, त हियाँ दादागिरी झारती रही। हाँ, उहै ना जिज्जी। अच्छा हे चटकीला बहिनी, अब हम चलत हई, आज हमें बड़ा काम बा। अरे बहिनी, करवा चौथी अबहीं 3 दिन बा, तब आजे तुहे कवन काम फाटी परा? अरे जानत है चटकीला जिज्जी, आज हमार अम्मा और हमार छोटकी बहिनिया आवती हैं। अच्छा, त तोहार माई और तोहार बहिनी आवत हईन। आवै दिया नानी, आवै दिया। जैसे तू हमरे माई का, हमरे बहिन का भगाई हू ना, वैसे हम तोहरे माई और तोहरे बहिन का खदियरन, त हमरो नाव खदियरू नाय। त कहो दखिनहा बहिनी, कौनो काम बा का तोहार माई और तोहार बहिनिया आवत हैं? अरे जानत है चटकीला जिज्जी, हमरे छोटकी बहिनिया के बार बार चक्कर आवत है, और झौरिया झौरिया गिर जात है। बड़ा इलाज कराइन हमार माई, लेकिन ठिकात नाई ना। त उहे आवत है यहीं, कहूँ बढ़िया डॉक्टर का देखाई के अच्छे से इलाज उलाज कराई देबे। नाही बहिनी, सही करती हो, बुलाई ली अपने बहिन का और बढ़िया डॉक्टर का देखाई के इलाज उलाज कराई दिया जानी। अच्छा ठीक बा हो बहिनी, फिर चलत है, चली हम कुछ काम धंधा कैली। हाँ हाँ, जा चटकीला जिज्जी। अरे हे, कहाँ जात हो? तिनची चला जा बजरिया और 2 किलो मुर्गा लेहे आवा। अच्छा ठीक बा। और सुना, गरम मसाला लेहे आया। अच्छा ठीक बा। बिटिया, ए बिटिया। अरे माई आई गे। आव, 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 बैठ ना खटिया पे, आ। आ बिट्टी, आवा, आ बैठ। त का रे बिट्टी, आराम नाय हुअत बा चक्करवा का? कहाँ आराम हुअत बा दीदी? पहिलवा त दिना भरे में एक्कै दुई दाईं चक्कर आवत रहा, अब दिना भरे में पाँच छह दाईं आवत है। कौनो बात नाय ना बिट्टी, त टेंशन ना ले। अब हमरे खिया आई गए है ना, हम तोर खूब बढ़िया इलाज करवाई दियब हियाँ। हियाँ बहुत बढ़िया बढ़िया डॉक्टर हैं, बढ़िया अच्छा इलाज होइ जाए और खूब बढ़िया से तोर देखभाल कई दियब, ठिकाई जाए। हाँ बिटिया, कौनो बढ़िया डॉक्टर का देखवाई देती, देखती नाय हो एकर चेहरवा कैसे होई गवा बा, एकदम झुराई जाती बा। तू चिंता ना करा अम्मा, हम एका खूब बढ़िया डॉक्टर का देखाई के बढ़िया इलाज करवाई देबे। त केतना पैसा वैसा लागे बिटिया? अरे माई, त पैसा के टेंशन काहे लियत है? आखिर हम हई ना। बेटी सुई दवाई में जौन पैसा कौड़ी लागे हम लगाउब माई, ओकरी ताई तै ना परेशान हो। बहिनी, तोहर जीजा आई गए। प्रणाम जीजा। कहो जी, हमार बहिनिया तुसे प्रणाम किस, त तू कुछ बोलबे ना किहा। चुप, एकदम चुप। का हुआ, का ना हुआ, का बाद में पूछ के बूढ़ा, पहले निकरा हियाँ से तब, खसका हियाँ से दोनों जनी। अरे लखत का है बूढ़ा, निकरा, भागा जल्दी हमरे दुआरे से भागा। अरे ऐसे काहे कहत हा जी? हमार अम्मा हुए ना जी। अरे वाह, तहार माई माई हुए, आ हमार माई माई नाई रहिन हमार। अरे का होइगा जीजा, जौन तू यही मेर कहत है? हे, चुप रहा, हम तोहार जीजा ना होई। कल्ले में हियाँ से निकरा ता, निकल लिया कल्ले में, निकरा। मुँह उठाए के चल दिहिन हुआँ से। हियाँ ई धर्मशाला हुए, आए पहुँच गई दोनों जनी। कमाए के धरे है दोनों जनी, जौन मुँह उठाए के चली आयु। तिनचो लाज शरम हइये नाई ना दोनों जनी के। देखा, चली आई बिटिया खिया मुँह उठाई के। कहे हे, तोरे कुछ समझ बा का कहत हा का ना? महतारी महतारी हुए, हमार महतारी खेलौना रही, जब तू दुत्कार के भगाए दिहू। हे, हियाँ से निकरा तो। अरे निकरा ना, भागा जल्दी हियाँ से। ए जी, ऐसे ना करा, जिन भगावा हमरे माई का। अरे हट, भाग हियाँ से। बिटिया चल हियाँ से, हम नाई जानत रहन हमार दामाद इतना बेइज्जती करिहैं, नाई हम आइन ना होई। अरे हे माई रुक ना, माई। चुप, एकदम चुप, चुपचाप खड़ी रही यहीं। अरे अम्मा रुक जा, ना जा माई, नाई बिटिया अब हम ना रुकब, एक मिनट ना रुकब तोरे घर। अरे जी हमका माफ कर दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। रोक लिया मेरे माई का, मेरे बहनिया का रोक लिया, नहीं तो चली जाइहैं। हमें माफ कर दिया। बुला लिया मेरे माई का। माफ कर दिया जी। अब दोबारा ऐसी गलती ना होई। माफ कर दिया, गलती होइ गई। समझ में आइ गवा, खोलि गवा दिमाग अब? माफ कर दिया जी, माफ कर दिया, हमसे गलती होइ गई। हमरे माई, हमरे बहिनी के बुलाइ लिया। ठीक बा, यक्के शर्त पर तुहका माफ करब। चलि के हमरे माई के, हमरे बहिनी के गोड़े गिर के माफी मांगा, और उनके दोनों जनी के अस्पताल मा से घरे लइके आवा। ठीक बा, हम यही लागे चलत हई, तुरंत चलत हई सासू जी के। हम आपके बिट्टी के गोड़े गिरब, उनसे माफी मांग के अपने घरे बुला के लइके आब। हमरे माई का, हमरे बहिनी के बुलाइ लिया। हाँ तो ठीक बा, बुलाइ लिया। माई, हे माई, लौट चल माई। सासू जी, क्षमा चाहित हई हम, तोहरे बिटिया के सबक सिखावे के मारा तोहरे दोनों जनी के साथे ऐसन व्यवहार हम किहन है। ये हमरे महतारी के, हमरे बहिन के अपमान कइके घर से दुरिया के भगाए देहे रही, यही के मारा हम तोहरे सबका भगायन है। जाए दिया जी, माफ कइ दिया। हम जात है यही लागे पहले अम्मा का या बिट्टी का बुलाए के लइके आउब, तब घर मा हल। माता जी, हमरे व्यवहार से आपका कष्ट पहुँचा हुआ तो ओकरी ताई क्षमा करी। नाही दामाद जी, जवन किहा तवन बहुत सही किहा। हमें दुख ना है बल्कि खुशी बा, कम से कम हमरे बिटिया के सबक तो सिखाया। आवा माँ जी, आवा। माफ कर दिया सासू जी, अब कान पकड़त है, दोबारा ऐसन गलती न होए। तो बहुत जनी ऐसन बहनी दीदी लोग हैं कि जौन अपने सास और नंद का फुटही आँखी ना देख मांगते और उम्मीद ई लगाए रहत हिन कि हमार पति हमरे नैहरे वालन का बहुत इज्जत करें, बहुत कदर करें। तो बहनी, ताली एक्के हथौड़ी से ना बाजत। जब इज्जत देबू तब इज्जत पौबू, जब सम्मान देबू तब सम्मान पौबू।